अबकी जब मोटका के बिटिया भई, तबकी मोटका का हम निकाली न द्याब घर से। हैं, नाहीं त दुइ बिटिया रही, का जनी का फिर सौखियानी हम महतारी बनै का। इनके फिर बिटिया होई, हमका लक्षणवा वैसे देखात है मोटकी का। कतनी दाईं कहन है, "जा जाँच कराया, जाँच कराया, बिटिया हो तो सफाई उफाई कराई दे।" लेकिन आहा, ई मोटकी कहाँ सुनै वाली है? ई बहुत ज्यादा अपने लड़िकन को करत है, बिटिया बिटिया पैदा करें बस। हैं, नाहीं त एक तो बेटौना कुछ कहूँ नौकरी चाकरी नहीं करत, कमात धमात होते तब कही चलो कौनो बात नहीं, आपन कमात धमात बिटिया हो चाहे जौन हो, का करे का बियाह गौन कर दे, अपने अपने घरे हो जइहें। कहाँ से बियाह गौन करे उ बेटवा हमार? मारिया मोटका उका भूज खाइ लिया है हमरे बेटवा का, बस उकरे बदिया मोटकी आराम से रहे फिर। मोटकी, ए मोटकी, आज हमका लगा चाह पानी न मिली का? ले, ले सासू अम्मा, चाह हम ले आएन। हलो। तुम काहे लइके आई हो, आई? तुमसे को कहिस रहे चाह लइके आओ? मोटकी का करत है, बता दे हमका, हैं? मोटकी का कइ रही है? अरे सासू अम्मा, का बताई तुमका कि का करत है बड़कई जिज्जी? हाँ, नाहीं तो बैठी पहुड़ी हैं और का करी हैं? आपन पता नहीं का कहत ही, तबीयत नहीं ठीक है, हम जनबो नहीं भन का भवा, बैठी पहुड़ी हैं, जौन है। एक बात हमार कान खोल के सुन लियो तुम, छोटकी दुलहिन, तुम आपन लड़िका लइके बैठी रहा करो, ठीक है? टहली किनारे कौनो न जावा करो। मोटकी के दुई ठो बिटिया हैं, फिर उ महतारी बने वाली है, समझो? हमका पता हो करे फिर बिटिया होए, तो सगरी टहल वही से करवाओ, बस। अरे मोरी मैया रे मैया, ई कहा कहत है सासू अम्मा? बड़कई जिज्जी के फिर लड़िका हवे? दादा हो दादा, दुई ठो बिटिया रहे तो का कम रही का? बड़के जनी तो कुछ नौकरी चाकरी नहीं करत, हाँ, नाहीं तो फिर बिटिया हो जाई तो का करिहैं? कहाँ जइहैं उनका सबका लइके बड़कई जिज्जी? वह तो सबसे ज्यादा विपत्ति है। बेटौना कुछ नौकरी चाकरी नहीं करत है, आ मोटकी जौन हवे लाइन लगाए है बिटियन के, का बताई, हमको समझन में नहीं आवत है। आ मोटकी से कहन जा जाँच करवा ले जाँच, लेकिन वो मानत नहीं, जाए ना वो जाँच करवावे। कोनो न कोनो इंतजाम हमहिन का करे के परी बस। अरे सासू अम्मा, तुम का करी हो? अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा, अब का होए? फिर बिटिया होई जाई तो। दादा रे दादा, लाइन लगाए दे हैं बिटियन के घर मा। हाँ, नाहीं तो हमका लागत है बड़े जने के हिस्सा में जौन रहे आपन थोर बहुत, वह बेच के भले बियाह गौन कर पावे। नहीं, इतने महंगाई में कैसे बिटियन के बियाह गौन करिहैं, पढ़ाई लिखाई के? बताओ ले हाल। तो छोटकी दुलहिन आपन लड़िका देख बस, ठीक है? नतिया के हमरे कुछ न हुए बताए दीत, तबियत उकर ना खराब हुए पावे। ई बताए दीत है, तो उकर ध्यान दिया। आ मोटकी से कहि दे सगरी टहल मोटकी करा करे बस। और तुमका कोनो टहल किनारे जाए कौनो जरूरत नहीं है, ठीक है? देखो हम कौनो न कौनो इंतजाम करित है। अबकी मोटकी के लड़िका परिका हम हुए न दियाबे, चाहे जौन होई जाई। ठीक है सासू अम्मा, अब उन्हीं सब सगरी टहल करवावा करबै। हाँ, नाहीं तब हम ना दौरा करबै। जब तुम कहिया सासू अम्मा वैसे करबै हम एकदम। अरे मोरी मैया रे मैया, कहूँ जब बड़कई जिज्जी के बेटवा होई जाई। हाँ, नाहीं तो हम तो ये सोचत हन बहिनी, दुई कूरा में एक कूरा रही, हमरे ने एक ठो बेटवा है। अब बड़कई जिज्जी के दुई ठो बिटिया हैं, आपन बियाह गौन कइ दिया, पठाई दिया है। तो मोटका ना फिर जौन हवे लड़िका पैदा करे में लागी हैं। हाँ, नाहीं तो अब जब कहूँ भगवान बेटवा दइ दिहिन, तब तो हमार कुल चले जाई हिसवा, जौन इनहू के हिसवा पावत हमार बेटौना, वहू चला जाई। तो हमहू बूढ़ा के साथ दियाबे महान, हमहू नाहीं चाहित कि बड़कई जिज्जी के अब एको लड़िके परिके हुए। जाई देखी का करत है मोटकी, फिर से बात करी उससे, नानी से पहिले बात करी जाए, हम तब बताई उनका मोटका का। हाँ, नाहीं तो। ए बिटिया, हले दोनों जनी जौन है आपन दू दू छीमी केला खाई लियो, हाँ, भुखानी है ना। अब फिर रात में खाना बनी तो खाए बिटिया, अब खाना तो है नहीं, खतम होई गवा, चुकी गवा है खाना। तो ले दू दू छीमी केला खाई लियो, पापा तुम्हरे लाए रहे, हले दू दू छीमी खा लिया जी हो, फिर अब रात के खाना बहाली से बनाई दिया तो हमार बिटिया खइहैं फिर, ठीक है? हाँ मोटका, हाँ, खवाओ अपने बिटियन का केला, खवाओ केला। लाए है तुम्हरे मर्दू कमा के धई दिहिन हवे आपन केला, तौन खवाओ अच्छे के अपने बिटियन का केला, खवाए खवाए खूब मोटवाओ अपने खान एकदम। ई का कहत है सासू अम्मा? का करी तब? कुछ नहीं रहा, हम कहन लगे है, दू छीमी केला दे दे, अपन बिटिया खाए ले, भुखानी रही, खाना मांगती रही। तो वह हम कहन ला दे दे सासू अम्मा, जौन है। हाँ मोटका, काहे न दई दियो? केला खवाई दियो, सेब मंगाए खवाई दियो, काजू बादाम पिस्ता मंगाए खवाओ अपने बिटियन का, लेकिन पैसा कमाए के हुए परत, कुछ चीज पैसा से आवत, वैसे फोकट में नहीं आवत है। अच्छा, और खेती में नहीं होत, जौन खेते में कि जौन हम कुदार से गोड़े खेते में निकल आई कुल केला, फल फ्रूट, काजू बादाम, समझियो मोटका ना? ये बिटिया, ये बिटिया, बेटवा ना आए पैदा करे है कि जौन केला वाला सब खवाऊ। अच्छा, ई धई दे केला, छटके नतिया खातिर हमरे आए है, समझेन? नतिया खातिर अपने मंगाइन, अपने बिटिया का तू ठुसावती है। इनका सबका दे दे रोटी वोटी खाए, नहीं थोड़ी देर शांति से बैठे तो खाना बन जाए तो खवाए खाना। खाना खाती वह का कम बाटे का? आए मोटका ना जौन केला खवावे लागी है, ठुसावे लागी है। ई का कहत ह सासू अम्मा? बिटिया त का इनका कुछ हम खवाउबे पियाइब न करी, कुछ न खवाई पियाई सासू अम्मा? अब वो नहीं कमाइत हैं त का उनके लड़के कुछ खाबे पियब न करें? फल फ्रूट सासू अम्मा खेते में करत हैं, खेते में अनाज होत है त सगरा ना त घर भर खात पियत है ना। अरे वाह मोटका, वाह, बहुत नीक बच्चा, बहुत नीक बोलत हौ। कम से कम तुम्हरे जबान त होई गए मुहा मा, बोले त लागी तुम। दादा रे दादा, बताओ, खेती में करत अनाज पानी होत त सभे त खात है, त मोटका ना महन सबका हिस्सा है। अच्छा, न करत होते खेती बाड़ी, अपन जैसे छोटका ना गए कमात है, वैसे ये गए होते अपन कमात होते, का के मिनहा करे रहा इनका? हे छोटकी, छोटकी, ये औरो कौनो चीज के ध्यान नहीं दियात, का जनी कहाँ मगन रहत है। का है सासू अम्मा, का गोहरावत हो? मम्मी, मम्मी, दिया छीमी तूर के केला के खाई, दिया ना, मम्मी। अब मुँह का बावत है छोटका ना, हैं? तुमसे कतना दाई कहन है, ई कुल चीज का जौन फल फ्रूट आवत है, लुकुआए के धरा करे, लुकुआए के ध्यान रखा करे, लेकिन तुमका कौनो चीज का होश हवास रहत है, हैं? कहन है मंगाए के धई दीत है, अपने लड़का का खवा दीन करे, एक आध ठो तुमहू खा लीन करे, देह में किंचा ताकत रहे, हैं? लेकिन ना, हाँ, तुम तो वैसे धई दिहो, अपन मोटकी उठाए उठाए अपने बिटियन का खवावत है, मोटवा तू अपन मरो वैसे, लई जाई के लइके जा धर, घर में धर, अंदर लई जा, लुकवा धर अपने कमरा में। ए हरियन ला बड़कई जिज्जी, तुम बहुत है, हाँ, अपना चोरा चोरा खा लियो, बिटिया ना खवाई दियो। जा पास तुम्हरे मर्दे कमान हुआ उठाए लाए हो, केला बिटियन का दियत है, वह एक ठो नहीं लाई के आई, देखत है, पूरा घपसवे उठाए लाई जस धरा रहा है। दादा रे दादा। हे सासू अम्मा, लड़के हमार भूखान रहे, यही के मारा ले आए रहिन है। यक्के ठो दई देते, हम अपने बिटियन के दोनों का आधा आधा दई देत, खाए लेते। ये मेरे छोटका हाथे से हमरे छोरी लई गई, ये नीक नहीं लागत है सासू अम्मा। नहीं नीक लागत है मोटका ना, त जौन हवे अपने मर्दे से कहि दियो, लावे कमाए कमाए दिए, खवौतो नहीं अपने बिटियन का। हाँ, नहीं त बिटियन का चली है फल फ्रूट खवावे, बड़ी आई हैं। ये बिटिया तुम्हार ले जइहें गया कहाड़े, तब तुम अपन खवाओ अपने बिटियन का। तले दिलिन कहूँ का जैसे अपना खाए खाए चोरा चोरा खात ही मोटानी है, वैसे बिटियन मोटानी है। हाँ, एक बात और तो हम भुलाइन गए मोटका, तुमसे कराए रहन। अब की जो तुम्हरे बिटिया होई, तो तुमका हम घर से निकाल दिया, बताए दीत है। या तो एक काम करो, जाए के जांच कराए लियो जाए के कि बिटिया है कि बेटवा है। ई का कहत ह सासू अम्मा? जांच कहाँ हुअत है कि बिटिया है कि बेटवा है? ई कानूनी अपराध है सासू अम्मा, ई कुल हम न करावे जाबे। हमरे चाहे बिटिया होई चाहे बेटवा होई, हमका उससे कौनो फर्क नाई परत है, लेकिन ई कुल हम न करे जाबे सासू अम्मा हो। इतना बड़ा पाप हम कब्बो नाई कर सकित है। हाँ, नाही तो का जनी कौने पुण्य प्रतापे हमका भगवान दियत है, चाहे बिटिया दिए चाहे बेटवा दिए। हमार बिटिया का कौनो बेटवा से कम है का सासू अम्मा? तुम्हरे नजर में हमार बिटिया बिटिया है, हमरे नजर में हमार बिटिया बेटवा है हमरे लिए। हाँ, नाही तो ई का कुल हम कब्बो न करवावे जा सासू अम्मा, चाहे के तय तुमसे खुश रहो चाहे ना खुश रहो। ठीक है मोटका, ना जइहो ना जा, हमका का करे से, लेकिन एक बात ध्यान रखे रहो, जहिया तुम्हरे बिटिया हुई तहिया जन ई घर में कदम ना रखे, बताए दीत। अपन इन्हों दोनों बिटियन का ले लिहो, अब वह बिटिया अपन लिहे रहो और चली जाई हमरे घर से, हमरे घर में देखाए न पड़े, जाने रहो। चली जावा सासू अम्मा, अगर तुमका तने हमरे बिटियन से आपत्ति हवे, तुमका तने हमरे बिटियन से नफरत है, तो हम चली जाबे, लेकिन हम कौनो अपराध न करबे, कौनो अपने लड़कन के साथ जुर्म न करबे, जाने रहा सासू अम्मा, हम कौनो पाप न करबे, ये हम बताए दीत तुमका। रो ना बिटिया, रो ना, हम तुमका फिर केला मंगाए द्याबे वापस कइ के तुम्हरे। रो ना माँ बच्चा। हे मम्मी, तुम काहे रोवत हो? तुम ना रो मम्मी, तुम रोवत हो तो हमहू रोवे लागे ना। हमका केला नाहीं चाहे मम्मी, हम ना खाबे केला, लेकिन तुम रो ना मम्मी, तुम परेशान ना हो मम्मी, हमका केला नाहीं चाही। हे मम्मी, देखा हमार पेट बहुत भरा है, बहुत भरा, हमरे भूख नहीं लागे। हे मम्मी, बताई ना, हमका केला अच्छा नहीं लागत है, हम नहीं खाबे केला मम्मी, हमका किंचो नहीं नीक लागत है। हम जाए हमसे कहत है हमरे भूख नाहीं मम्मी, हमका केला नाहीं नीक लागत है। अरे हमारी बिटिया, कौनो न कौनो मेर कइ के हम तुम्हरे सबके खातिर केला मंगाए देबै। का करी बिटिया, हाँ तुम्हरे बाप कमात होते बाहर तो तुम पंचे मेर मेर के कुल खाए पावतो, लेकिन नाहीं कमाते बहरवा, का करी बच्चा हमार। आज हमरे बिटिया कहत ही रो ना मम्मी, परेशान ना हुआ, हमका पेट भरा, हमार बच्चा भूखा ना कहत पेट भरा। ला बहिनी जाई हाली हाली बनाइ ली खाना, बनाइ ली दे दी, हमार बच्चे भूखान है। जाइत है बहिनी, का करी, कुछ समझन में नहीं आवत है कि हम का करी, का ना करी बताओ। छोटकी बूढ़ा के कहे में चलत है, वह नाहीं सोचत कि जाए दियो, लड़का यहाँ लाए काटो छीमी दे दी, केरा के खाए लिया है, नाहीं दीन बहिनी, छोरी लइ गई कुल हथवा से। हमका भगवान बिटिया दीन त का बहिनी बहाए दी बिटिया, हमसे तो ये मेर नाहीं होइ पाए बहिनी। हाँ, नाहीं तो अबकी भगवान हमका जौन द्या तो हम खुशी खुशी स्वीकार करित है का। हमारे चाहे बेटवा होई चाहे बिटिया होई बहिनी, हमका ओकर कौनो टेंशन नाहीं है, लेकिन ये बूढ़ा हमरे नाहीं सुख से रहै देती। का करी दादा? देखो, यही हुए भगवान के माया। देखो, आज 7-8 साल हमरे बिटिया के ब्याहे के होइ गए, तौनो के एक्को ठो लड़के परिके नाहीं है, एक ठो बिटिया होइ जात हमरे बिटिया के, तब सुकून शांति रहत, हमरे जू का खुशी रहत है। और मोटकी के देखो, दुइ दुइ बिटिया रही, फिर भगवान दइ दिहिन। हाँ, नाहीं तब है छोटकी बिटिया बा, 5 साल के नहीं भा मोटकी के, फिर भगवान सुनाई दिहिन। जानित है बिटिया होए, लेकिन देखत बहिनी भगवान के लीला। हे सासू अम्मा, का भा तुमका? का होइ गवा? कुछ नाहीं दुलहिन, यह सोचत रहिन है कि हमार बिटिया देखो आज 8-9 साल ओकरे शादी के होइ गए, अबहीं एक्को लड़के नहीं भए। आ यह देखो मोटकी के देखो, दुइ दुइ बिटिया रही, भगवान फिर सुनाई दिहिन, जिका दिया लागत भगवान तिका देहिन लागत है। अरे हमरे बिटिया के एक आठ बिटिया उटिया होइ गए हुअत, तब कौनो नाहीं रहा बच्चा, लेकिन का बताई। ई तो बतिया सहिया कहत है सासू अम्मा। यह जौन हवे बड़कई जिज्जी के भगवान दीन, यह बिट्टी के दई दिहे होते, एक उनहु के होई जात, आपन वो सबके बराबर होई जाती। हाँ, नाहीं तो, लेकिन अच्छा अब का कीन जाए सकत, अपने हाथे तो है नाहीं। हे अम्मा, अम्मा। अरे बिटिया, तुम हियाँ? का बात है बिटिया, सब ठीक तो है? अरे अम्मा, सब ठीक है, काहे इतना डेरान है अम्मा? जौन है सब ठीक है, का बात है? अरे बच्ची, अचानक से पहुँची अकेले वहाँ, तो वह जौन है पंचे चौंकि गएन, वह सासू अम्मा पूछती सब ठीक ठाक तो है तुम्हरे हुआँ? अरे अम्मा, सब ठीक ठाक है, किंचा बड़कई भौजी के बलउतू, तब तुमका पंचन के खुशखबरी सुनाइत हम। अरे तो बिटिया बताओ पहिले का बात है, बला देबो बड़कई भौजी के तुम्हरे, हाँ नाहीं तो जब आवत है तब उन्हन का माला जपै लागत हो, बताइए का बात है? नाहीं अम्मा, हम ऐसे न बतउबे जब तक बड़कई भौजी ना आइ जइहैं तब तक। ला बलाई देई, नहीं नानी जब कौनो खुशखबरी लइके आए हैं तो बतउबे न करिहैं। हाँ, मोटकना बगैर इनका कौनो कामे नहीं हुअत है। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, देखो बच्ची आई है, बलावत है तुमका। अरे बच्ची, बिना बताए पहुँच गए अब की तो। का बात है बच्ची, सब ठीक है? अरे भौजी, सब ठीक ठाक है। अब तुम पंचे जौन हवे मामी बने वाली हो, अम्मा तुम नानी बने वाली हो। ई का कहत है बिटिया, सही बोलत है बिटिया? अरे बिटिया, अतने दिन बाद अतनी बढ़िया खुशखबरी सुनाया। अब हाँ बिटिया चली आए, अकेले आए, बताई तिनके में अकेले तुम चली आई है। अरे बच्ची, कतने दिन का है जौन है, अतने दिन बाद आए खुशखबरी सुनावे? जतने दिन के हमरे बड़कई भौजी के लड़िका है पेटे मा, उतने दिन के हमरौ है। सथवा का है समझ लियो, हाँ नाहीं तो। अरे बच्ची, तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनायो। चलो बढ़िया है बच्ची, हाँ नाहीं तो तुमहू सबके बराबर होइ जइहो आपन। अब खड़ी होइके यहाँ दाँत न चियारे मोटका, जा हमरे बिटिया के ताईं जौन हमें पानी दाना कुछ लइके आओ जाए, इतनी दूर से आई है समझियो, है नाहीं तो आई खड़ी होइके यहाँ दाँत चियारत हैं, सबके बराबर करत। अरे मोटकना, तुम्हरे बिटिया रही है दुइ ठो, फिर बिटिया होई, जाओ। अब की जो बिटिया भई तो तुमका हम घर मा रहे न देब, बताए दीत है। और एक बात और जान लियो, हमरे बिटिया का आरी बगली ना घूमा करियो, नहीं तुम्हारे उ लागी जाए आगा, जौन हवे उ बाटे बिटिया होई जाए हमरे बिटिया के, हाँ नाहीं तो। ई का कहत ह अम्मा? ई कौन तुम्हार बोली आए? हाँ नाहीं तो बिटिया बेटवा के अलावा और का होत है? ई कौन मेर तू मम्मा बतकही करत हौ? बड़कई भौजी काहे हमरे लगे नाहीं है, उठी है, बैठी है? यह मेर नहीं होत है अम्मा। जाइत है सासू अम्मा, ले आइत है पानी वानी। ए बड़कई भौजी, रहे दे, तू आराम करे जौन है, पानी वानी रहे दे तुम लावे का, छोटकई भौजी ले अइहैं चाय पानी। हाँ नाहीं तो, आई तिनके में ज्यादा तुम टहल बूत ना करो, आपन आराम करा करो। ई का बच्ची, जौन हवे, बड़कई जीजी न टहल बूत करिहैं तो का करी? हमार छोट भरक लड़िका है, हमें बस सर्दी जुकाम होइ जाई, पानी में ज्यादा देर रहबे तो हमरे लड़िका के नाहीं होइ जाई? हाँ नाहीं तो। हाँ बिटिया, मोटकी के करे दे सगरी टहल, ठीक है? तुम ई महन कुल मा ना बाझो, तुम आई हो, अब तुम हियाँ रहा, आराम से आपन रहो, आराम करो, ठीक? तुमका कौनो ससुरे जाए के जरूरत नहीं है। अब हुआँ जइहो तो तुमका हुआँ टहल बूत करे के परे, आ हियाँ रहियो तो हियाँ कौनो काम वाम ना करे के परे, समझो? आ मोटकना है, वो करिहैं सगरी टहल।